सुखवा, तै काव सोचत है बे? बनवारी भइया, तू बहुत अंतर्यामी इंसान हो यार, तुहका कैसे पता कि हम कुछ सोचित है? कुछ न कुछ तो मनई हमेशा सोचा करत है। यतनै नाई, हम इहो जानित है कि तू एक नंबर के बेरोजगार और सत्यार इंसान हौ। हाँ, लेकिन कैसे तू जान जात हौ यार? ई तो सिंपल है यार, यह गाँव में सभे बेरोजगार और सत्यारे तो है। देखो सुखे, अब गेहूं दाएं उठा है, अब तनी भर कड़खी दूर होइ जाई। हाँ, तब का, चौराहे पे जाए लागो, एक झोरा भर लियो, साइकिल में टांग लियो, लई जाओ, वह नगदी आई लियो। तै ससुर है चिरकुट, अरे हमेशा एक कदम आगे सोचे के चाही। यतनी महंगाई में झोरा भरे में काव होई? यही लिए हम पहिलवे दुई बोरा छेदी काका के भिठौरवा में लुकुवाए दिहन है। का रे ससुरा, दुनिया सुधर गई लेकिन तई न सुधरबे। अरे बनवारी भइया, अबहीं क अपने कहेव है कि हमेशा एक कदम आगे सोचे के चाही। और कहूँ जो मोटकी जान पाई ना, तो निकुअल ली तोहार बोकला। अरे तो हमहू कहि देबे, हम नाई बनवारी भइया लुकुआइन है। दुनिया सुधर गया है लेकिन हम नहीं सुधरेंगे, यह कहब है तुअर। तै ससुर हमरे पाछे काहे हाथ धोए के परा रहत है? तब का मुँह धोए के तोहरे पाछे परी, हम कौनो लड़की होई का? तोहरन का खवाइब डाँड़ है भगवान कसम। काहे, ऐसन काहे कहत हिउ? मने हम लई जाइत है ढेर ढेर, तोहरे लोग लई जात हो थुअर थुअर। अरे तो तू खातो तो हिउ ढेर ढेर, हमरे लोग खाइत है थुअर थुअर। तू झिनकुक बप्पा हमरे पाछे काहे परा रहत हो? केहू और के पाछे परी तो तुहका नीक लागी का? देखो बालू तो पेरौ न, गेहूं जल्दी पहुँचाओ घरे। दयू गरजत है, भूसवो ढुआवे खाया बही। भगवान कसम कहता हूँ, भुकभुकी चढ़ जाती है जब गेहूं न ढोए हुओ और भूसा ढोने की बात होने लगती है तो। जल्दी करो, बकवास न करो, और एक काम करो, गेहूं घरे पहुँचे के चाही, राही में कहूँ यहर वहर ना हुए, नाई तो बोरा सब गिनती भय है खेते में, बोकला निकुल जाई कहूँ यहर वहर यक्को बोरा हुआ तो। भाई देखो, हम आपन जिम्मेदार हन, जहाँ कहबू वहाँ कसम किरिया कुल खाए लेबे। यक्कहु बोरा मैं हाथ नहीं लगाया हूँ। मने मुड़वा प धरे हव, कहत हव हाथ नाई लगाए हन। अरे कहे का मतलब हम कहूँ लुकवाए नाई हन, जेकर किरिया कहबू वनके खाए लेब हम। गाँव भरक मूस खाई के बिलार भई भगतिन, उहै वाले हाल है तोहार। केतना चोरी चकारी, झुठाई और मक्कारी करे के बाद आज शरीफ बनत हवाए। हाँ, सही कहत हू भौजी, कौनो ऐसन अवगुण नाई है जवन बनवारी भइया मा हुए ना। एक बात ना भुलाओ तोहरे सब, कोयला के खान मा ही हीरा मिलत है। केतनो बुरा बनाओ हम्मे तोहरे सब, लेकिन कुछ न कुछ गुण तो हइये है हमरे मा। तोहार सब गुण गोबर है, हम्मे सब पता है। तब काहे पुरबहिया तुहका गरियावत ही और हम्मे बोलावत ही? तोहरे घत हम कहूँ वहका पेंशन दियइत है का? फिर तू किहो अब वाली बात। जल्दी करो, बूनी परे लागी है। चल नाई जात है तोहरन से जैसे गोड़वा मा जाता बांधा है। चल नाई पावत ही अपना मोटान ही भैंसिया से, तब हमरन का कहत ही। सुनित है ढुए हुआ गोहुआ तब बताई। अरे अबहीं यही रही मोटकी का? सुखे, वैसे मेहरारू तो दुबरे पातर चाही यार। ई काहे बनवारी भइया? उ यही लिए ना कि अगर उ टेढ़ बाकुल बोले तो उठाई के गड़ही मा फेंक दियो यार।